अरे, तू हमका काहे गरमात है? सिलेंडर के भरा के लाए बे ते अबकी? अरे, हम तो काका के साइकिल भरा के लाए हैं। अरे, ओका ना पूछत ही। हाँ। सिलेंडर में गैस सही ना है ना अबकी। काहे? रोटी जल जाती है, बताओ तो, हमार मेहरारू बनावत है। देखा? ई हम जानत ही रोटी काहे बरे जलत है। काहे बरे जलती है? ई भौजी खूबसूरती देख के जलत है। और काका, का हाल है? ठीक है भैया, बढ़िया है। कादी काका, एक काम रहा यार, यहीं बरे चले हैं। बतावा, कौन काम है? साइकिलिया तो है, वो चाहत रहा तनी की। अरे यार, तुहूँ यार बताओ तो, साइकिलिया ई जान ले पूरा गाँव मांग के लइ जात हन भाई, बिगाड़ के लाके धर देत हन, बनवाई हम देइत है अपने तरफ से। यार काका, खराब ना होए, हमका दे दे ना। का दे दी यार, अब कुल मिला के जान ले हम घरे बहुत बोला जाइत है, बात समझा तू। समझत ही यार काका, हमसे खराब होत हम बनवाई देब। साइकिल लेके आउ, खड़ी करब, पहले चेक कर ले एक एक चीज तू। अच्छा। हाँ। यार तू मतलब जबरदस्ती करता है। यार काका, इसमें जबरदस्ती का करती? मतलब हमरे माई दादा सब बोलत हन। यार काका, गाँव भरे में तोरे साइकिल है, तू तेल लगवावत है। तेल लगवावत है? हाँ। ये बताओ कौन काम है? यहाँ है दुकानिया पे सिलेंडर धरे है, उहे लावे जाए के है। अरे यार, भैया दे ना पाउब हम। काहे का? नाही, हमरे विश्वास है ना बा, सब उ जोना सब बिगाड़ के लाके धर देत हन, झेलित हम। जब काका इतना डराता तो साइकिल हमका साथे तुहूँ चला, चला हमरे और का, आप आराम से ले जाए, ले आए ना, तब तो विश्वास रहे। चला फिर। चला। ये मंजूर है, चला। का बा काका? अरे यार भाई, हवा कम यहाँ यार, बिगड़िए साइकिल, हमार पंचर हो जाए, का बताई अब। यार काका, पंचर हो जाए तो हम बनवाए दे, टेंशन जिन ले तू, चला। अरे यार, एस होता साइकिल ले ले होता एक ठी नहीं तू। हाँ, 10 रुपये के पंचर बना, 10 रुपये के साइकिल आई जे नहीं। जा यार भाई, हम घरे बिगड़ा जाब जो ना, हम ना ले चल पाउब, का बता देत ही। यार एकदम काका। पचक गा चक्का देखा पहले। अरे, हवा भर लेके चाहिए तोका। रुका, एक जुगाड़ है हमरे पास। कौन जुगाड़ है? तुहूँ यार काका, इतना दूर कहाँ हुआ, हम वहीं कैसे लइ जा, फिर चला जाबे तो। हाँ भाई, कुछ जुगाड़ लगाउबे तबे चल पाए, ना तो हम ना लइ जाब, ना हम घरे बिगड़ा जाबे। अरे यार, बहुत वजन ही है। रुक जा, रुक जा, उठवाई दी हम। चला उठवावा। सगली हम आवा देता नहीं के। तू तो यार मुड़वा पटक ले है यार, मारे। पटक दे है, पटक लीन बतावत है। रुका। रुक जा, रुक जा तनिक। ए, काका। हाँ। अब तो तोहरे सिलेंडर साइकिल ना ला दे ही। अब हम एकदम ठीक है, पूरा घरे तक पहुँचाउब, हम बिगड़े ना जाब अब। अब जिन कहे बताए देते साइकिल हमार पंचर होइए। ठीक है, ठीक है। चला, रुका रहा। ए, बताया। चला, अब हवा बराबर है ना? अब सही है। वह चीज तो कहे यार, इतना बड़ा सिलेंडर लाद देता है और जो नाटा चक्का पचक गा है। अरे, हमरे दिमाग बहुत है यार काका, लेकिन कबो घमंड ना करे। हाँ, तो बस ठीक है। अब ढनका थोड़ी साइकिलियो। अब चलती है बराबर। चला ठीक है, चला फिर। ये है काका। हाँ। तू साइकिल बड़ा मस्त चलावत है। साइकिल मस्त चलावत है? हाँ। मुला एक चीज है। का? यार, थकाई कहे बहुत लागत ये है। पता ना यार काका, मान ला सिलेंडर तो यार हम अपने मूड़े पे लादे, तब कैसे थकाई लागत है? हाँ, इहो सही कहत है। हाँ। आ साइकिल जौन उ साइकिल मतलब हमका लागत है, छर्रा पता ना एहमक गड़बड़ है कि एहमक गड़बड़ है यार, कुछ जाम चलत यह लागत है। हमका लगा छर्रा गड़बड़ हवा या तबे जाम चलता है। हमका जान ले बहुत मेहनत पड़ती है। अब पता ना का है यार काका, सिलेंडर देखते हैं हमार ला दे, कोनो दिक्कत तो है ना ऐसी। ई तो सही कहा था, मान ला साइकिल बोझत लादे ना है ना। ना है। हाँ। चला भाग चला, पहुँचाइन वाला है। चला पहुँच गए ही। चला यार काका, देर होता है, जल्दी जल्दी भाग चला, तुहूँ कान क्या। चलता है यार, साइकिल ये गड़हात यार, असल में छर्रा गड़बड़ है ना। हाँ। ओ ए भैया, ए रुका। का बाटे? कहो, ई कैसे यार चलता सब क्यों? का भा, सही से चलता ही? पगला यहाँ का? का भा? यार, एका एपन ना रख सकते? ए यार, साइकिल में हवा कमाई बरत मुड़वा पे ले ही। हैं? हवा ना आन भैया। अरे यार, इस तरह डबल डबल वजन पड़ता है ना साइकिल पे। कहाँ डबल वजन पड़ता है यार? हमारे तो लदा है साइकिल पे, तो हमरे मूड़े पे है ना। अरे यार भाई, तोहरो वजनवा और एके वजनवा कहाँ जाए? यही तो आए सब। ए काका यार, हमको लागत पागल है। महा पागल है भैया यार, हम सिलेंडर के लोड पर लादब, और तुहे सोचा साइकिल में हवा नहीं ना, चूतिया थोड़ के भाई हम। पागल तो तू सब है। का भा? अरे यार, जौन इस तरह बैठा, कम से कम एक लाद के एक्के वजन रहे, तोहार वजन होते फन पड़े। यार, एक हम लादे, यही मूड़ जिन खराब कर, मैं तोर मुड़वा पटक देब सिलेंडरवा। जा भाई, जा। कहो, ई बतावा। हाँ काका। ई बात सही कहत हा। का सही कहत हा? मान ला तुहू वजन हा। हाँ। आ सिलेंडरो लादे हा। हाँ। तो वजनवा कहाँ गा सभी? कहाँ गा? कहाँ गा वजनवा? साइकिलिया पे। बेकार है यार, घरे हम ई जान ला बहुत हचक के पिटाई होए आज। अरे यार काका। यार। देखे? यार काका, हम सोचे सही से हमहू बैठा के लिया चलो, मेरे बहुत थकाई लाग गया है। ले, चला अब जा। चला काका। होई के साइकिल तो नाश्ता इतनी दूरी, जितनी दूरी जाके आए हो बैंक का। हमरा छर्रा तो गड़बड़ है। छर्रा उर्रा ना गड़बड़ है काका। चला भाई, आज बिगड़ा जा, जान ले पक्का। ई है काका, तहार एहसान हम ए महीने में तो नावे भूलब। का भा काका? एका मतलब अगले महीने भूल जाबे तू? चला काका, जस गरज पड़े। बस रोका। यार काका, कहाँ गोली चल गया? का भा काका, दूसरे फायरिंग की इंतजार करता है का? निचवा देखा। का बा, जमीनिया छिटिक गए? ट्यूबिया दब गए, जमीनिया नहीं छिटिक गए। काम करे काका, जाए का बनवाए ले, का करी अब? अरे तो पैसा देता बने ना, घरे बिगड़ा जाब हम। अरे तो हवा कम भरा कर, का करे ज्यादा हवा भर देते ना? अब तू ये सब बोलबे? यार काका, सिलेंडर तब तक लदा रहा, देखा ना दगा रहा, उतारे के बाद दगा, हम पैसा वैसा देब ना, बताए देते। हम ई सब नहीं जानित। एक बिना पैसा ले लेना जा, बता देता ही हम। पैसा लेबे? हाँ। ले। लावा। ई का बा देता है, एक पंचर बने? पैसे तो मांगे है। हमका नोट चाहिए, नोट। नोट बहिना ने ले ले जा, चिल्लाता है। अब आज बाद बोलउबो जिन करे, बता देता है तू हमका। अरे यार काका, पैसा ले ले भाई, जा रहा है ना बस। फिर मिलबे, फिर अउबे घरे, बताओ तो है हम। अरे खनवा जवन बनावत लाके दे दे हमका। बैठ यही लखत रहा तो खाना नहीं आवत, 1 घंटा पता ना कान क्या करत रही हैं। तैं जल्दी चली आओ, पैर में मेहंदी ना लगाए बाटू, मटक मटक चलत यहाँ। बहुत ज्यादा हाथ से टाठी गिरावे सीखे यार, तू रोटी बनवत रहे अबे। कहाँ गओ तनिया बताओ? रोटी बनाए यहाँ ये। का बाटे? का भाई? अरे रोटी और का बाटे? अरे वो हमहू जानत है रोटी है, जौन बना के राख कई दे बाटू, ई का बा? वो हमार कमी ना बा, वो तोहार कमी है, ठीक बा? हैं? हमार कौन कमी है? तोसे ना तो एको काम ढंग का होए और ना तू दूसरे से ढंग का काम करावा कौनो। का बा, हमसे ढंग के काम होत ना, ना कैसे हम ढंग से काम करावत ना, ना, पहले तू बतावा हमका। ई बताओ कि सिलेंडरवा कहाँ से भरा के लाया तू? सिलेंडरवा जहाँ से हमेशा भरा के लावत रहे, वहीं से लेके आए सिलेंडरवा। अब की सिलेंडर सही ना मिला है। सिलेंडर सही ना मिला, हमें का बा सिलेंडरवा में? अब की ना जितना रोटी बनवत है, सब ऐसे सुलुक जात है। तोरे बनावे के सहूरे ना है ना, समझू ना रे, सुलुक जात है, बतावत या। अच्छा, हमरे सहूरे ना बनवे के? हाँ, ना है ना सहूर तोरे। अच्छा, रुका तो वहीं बताई तोका हम। वह निहार या नाचे न जाना, गनवई टेढ़ बा। सिलेंडर कैसे भराए ला, सब रोटी जल जाती है। ध्यान सारा तो हमेशा मोबाइल ही रहे, खुचुर खुचुर करे के। मूड़ सन का है यहाँ हम आए। पगलान उगलान ये काका हियाँ लावत या ई सब। कबे ए ललुआ हियाँ आबे। ये दिमाग खराब है ये का? का करे हियाँ लावत ये का कभी? यह बा, सब सीधा पिसान है, रोटी, सिलेंडर, चूल्हा, ले ला अब तू बनवा खाए पे। देखत हा भाई, रोटी जलाए देहे, ऊपर से लाए के चूल्हा, सिलेंडर, आटा सब यहीं धइ देहे, एकदम दिमाग खराब है इनका। अरे उठा के लइ चली जा, फिर से बनाइ ले, हम कहत ही ना। अरे तनी बहरवा निकलत हो, भाग गया कोहाँ के। हमरे रोटी बनावे के सहूर ना है ना, जा बनाइ खाइ ले ना। अरे इतना सच ना बोला करा, का अथी नहीं, तोका पता है, बड़े बुजुर्ग कहि गया है, 24 घंटा में एक बार जरूर माँ सरस्वती के वास होता जुबान पे। तोहरे का मतलब है, जौन हम कही सब सही होइ जात है? अरे हमारे कहे के मतलब नाहीं ना, समझू ना? कहो भाई करा। का बा? जौन तोरे सढ़ुआइन बियाह पड़ा है, सेकंड हैंड सामानो देता है, का सबब की? अब है तोका हम मारब साले के गिरा के मूड़ हम खराब जी, क्या बता रहा है? अरे यार, तू हमका काहे गरमाता है? सिलेंडर के भरा के लाए बे ते अबकी? अरे हम तो काका के साइकिल भरा के लाए हैं। अरे ओका ना पूछत ही। हाँ। सिलेंडर में गैस सही ना है ना अबकी। काहे? रोटी जल जाती है, बताओ तो, हमारे लोग बनावत है। देखा? ई हम जानते रोटी काहे बरे जलत है। काहे बरे जलती है? भौजी खूबसूरती देख के जलत है। ए पर हम कोनो गौरे ना के, हमहू कुछ ऐसे ही लागत है। और का यार, गैस में का कमी रहे? तबे तो हम कहे कैसे क्रीम पाउडर खतम होती है हमार। तो का क्रीम पाउडर लगावते रोटी के देखावे बिना का बतावत है तू? नहीं, गलती तोहरे है, तू बतावत है। गैस सही ना भरा है, समझे कि ना है? हम उल्टा सीधा इनका बिगाड़त ही। तू तो यार हमका उल्टा सीधा का बोलत है? एक लग गया वापस के दूसरा लावा। आ दिमाग चाटे हमारे। अबहीं जौन बनाई, अबहीं ये खाइ ले, अब दोबारा अबहीं ना बनाओ। हाँ, हम खाइ लेते ही, खाइ लेते ही। हाँ, जा।